कहो भैया, कहो। ई वैलेंटाइन डे का होत है यार? ई होत है, हिंदी में कहते हैं प्रेम दिवस। प्रेम दिवस। और उर्दू में का कहते हैं वो? हाँ। उर्दू में आप लोग बताइए। हाँ। हमरे प्रभु देखा वैलेंटाइन डे के बारे में कुछ कहे चाहत हैं। ई बहुत दिन पुरान थोड़ो हो। अच्छा। 2007-8 में शुरू भा रहा। हाँ। हाँ। ये सात का हो? हाँ, ये 2007। हाँ, ये सात कहते हैं। एक आदमी रहन है। हाँ, हाँ, हाँ। बियाह उनकर होइ रहा है। अच्छा, बियाह होइ रहा है। हाँ, तो उनके सामने से कॉलेज को लड़कियां जाए। हाँ। तो ये का करे, अपने घर से थोड़ा दूर, हाँ, गुलाब फूल खूब तोड़ के सबके ऐसे ऐसे दे। बड़ा गुलाब गुलाब फूल। एकदम संजोग से उनके मेहरारू देख ले। हाँ, हाँ, बाण फंसी है। पकड़ के लिया है। हाँ। ले बेलना, दे बेलना, इतना मारे। हाँ, हाँ। उनका राम नाम सत्य हो गया। मुँह उनका बेलना से मारे। हाँ, बेलना से। कह दे विनोद भाई। अच्छा, मरत मरे तो का करें? हाँ। मरे के पहलवा चिल्लाए का कहत हैं? हाँ। बेलन टांग दे, बेलन टांग दे। अच्छा, इहे चीजिया बगलिया के लोग कुछ सुन लेहन, अब आई गएन। बेलन टांग दे, हाँ। बेलन टांग दे का हो? कहत हन, भाभी कैसन भैया जौन हुए, वो बेलन टांग दे, बेलन टांग दे कहत हन। हाँ। कहत हन कि मार, हाँ, टांग दे, हाँ, बेलनवा टांग, बेलनवा, हाँ, डर गए रहन। भाई, हाँ, तो मार दिए। वो कहा बेलन टांग दे ना कहत हन। हाँ। अब कैसे बताओ कि हम मारे है? हाँ, हाँ। कहा पता नहीं कैसन जौन हुए कहत हन कि वो वैलेंटाइन डे, वैलेंटाइन डे कहत हन, मेहरुआ कहे। हाँ, कहा भाई भैया देखत रहे हैं, दीदी उदी आवत रहे, उन्हें से एक फूल देन गुलाब के। हाँ। और वह दिन 14 फरवरी रहा। हाँ। सोचन के कल मने हुए आज के दिन, मने इहे मनावे के। ना, 14 फरवरी भरा रहा है, या कालो 14 फरवरी आवत है। ला, या वैलेंटाइन डे काला है। तो मालूम के बताए रहा हमें? के बताए रहा, बतावा। ए, इन्हें बताए कि रहा प्रभु। मौसा तो मौसा है ये, हाउ। कहाँ वाले मौसा हो? हाँ। हाँ, हाँ। बहुत कहानी जानत हैं। जानत वाले मौसा। हाँ। ठीक भैया, ये लोग वैलेंटाइन डे के बारे में कुछ बताएं ना, आपके कैसे लगा? आप लोग लाइक करिए, शेयर करिए और नया हो तो फॉलो, सब्सक्राइब करब मत भूलिए। सुनाई? का भाई, अब का किया? हाँ, सुन ले। का भाई? जौन गउँवा में डॉक्टरे ना होतन, जैसे दूर का है, अंगाली बंगाली सब आवत हैं। ये घोड़ा खाओ। अक्खा बिछुआ तो ये सब का होता है, हाँ, कि इन्हें बेचारन के जौने दे दे, ना तोरे पैसा हुए। हाँ, हाँ। आलू, भाई, उनका जरूरत होता है, उन्हें खरीदे तो जौने मिल जाता है। तो एक आदमी एक डॉक्टर के पास गए। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहे, "डॉक्टर साहब, हमरे इसमें पैसा तो ना हो।" नहीं। और अगर हमार उ मर्ज ठीक कर देता, हाँ, तो कुछ ना कुछ तोहे देबे करीत। हाँ, हाँ, काहे नहीं। अच्छा, भाई, डॉक्टर का करेन, जो उन्हें दवा देहेन, उन्हें दवा मरिजवे के, हाँ। दवा दे के का भया उन्हें? उन्हें रहा कोनो मर्ज। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। तो दवा दे के कहत हन, कहो, मान ला हम तोहे भाई दवाई फ्री में देत हई, और अगर तू ठीक हो जावत, हमें का देबे? अरे, उनको आलू प्याज कुछ ना रहा। वो आलू प्याज बेचारे के ना रहा, वो बहुत गरीब, निहायत गरीब रहा। बकरी रहा, वही बुआ दे जो। वो मजदूरी कई के ही अपन जौन अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। निहायत गरीब आदमी रहा। हाँ, तब कहे कि बतावा, माने अगर तू ठीक हो जाबे, हाँ, हाँ। तो हमें का देबे? अच्छा, अच्छा। तो कहा है बेचारा कि डॉक्टर साहब, हम तो गरीब आदमी है, हाँ, हाँ। सबकर कब्र खोदित है। अच्छा, कब्र खोदे? हाँ। ओहो। तोहार फ्री में खोद देबे। का का यार? ए, वो बियाह है, ए, बात है। ओ, कल्लू, ए, बाप के गाँव वालों।